ए दुलहिन, दुलहिन हो। का अम्मा? अरे बहिनी, तू का करत हऊ है? अम्मा, अबहीं सोइ के उठे हम। ई जानत हऊ ना, भगवान ऊपर आइ गए न, बहिनी में चाहे का मन लाग बा कि हम चाय पी लेई, चाय पी लेई। चाय नाई बनाऊ बहिन? अम्मा हो, तोहे चाहे का मन लाग बा और हमार एक बात सुनबो? हाँ। अरे अम्मा, रतिया के हम सोई रहे ना, पहिले दू दिना त केवाड़ी खूब फट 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 भा है। हाँ। तब हम नाई बताए तोहसी, आज बतावत है। और आज रतिया के ना, जैसे मेहरारू के दइया दई आदमी जैसे बोले, कहे कि आवा चला बसवरिया में चलबो, बसवरिया में चलबो। तब कहत है कि के है बसवरिया में लिया जाता हमें, ऐसे ऐसे मतलब पाँच छह दई जब कहेस ना, त अम्मा जानत हो, हम सोचे केवड़िया खोल दी, जैसे केवड़िया पकड़े ना, ना हमार हथवे उठाता, ना हमार गोड़वे उठाता, मतलब ना बोलिन पावत है, ना डोलिन पावत है। इतना अम्मा राती भर हमार हालत बहुत खराब होइ गया। मतलब को हमार माई रही है? तब ऐसे ना हम एकदम डेराइ गए। अबहीं हम सोइ के उठे, लेट होइ गए, चलते अब नहाब धोइब तब बनाई चाय। मतलब तो हम बसवरिया के बुलावत है? हाँ अम्मा। अरे, केका पटियाए हऊ जौन तोहका बुलावत है? हम केका पटियाए? अरे, तो तोहका बसवरिया काहे बुलावत है? अब हमें का मालूम कनी काहे बुलावत है, हम थोड़ू केहू पटाए है। ऐसे कैसे तू कह दू हम केहू पटाए है? देखा दुलहिन, जे केहू पटियाए रहे तब के बुलावत है। ऐसे थोड़ा तोहका के बुलाए ले। जा, अच्छा, जा, चला घरे जा, चाय जल्दी से बनवा। ठीक बा, बनवत है, लेकिन ऐसे जिन बोला करा अम्मा हो। हम ऐसन तैसन सबके जैसे नाई है कि हम इनका पटाए ही, उनका पटाए है। अरे, तोही तो कहत हऊ, हमें बुलावत है, बुलावत है, बुलावत है। आज तू ऐसे कहत हो, बिहान और केहू कहे लगे ना, तब भारी पड़ जाए तोहई। अच्छा, चला, जा, जा, जल्दी चाह बनवा। ऐसे बोल देती, इनके मुँहे भल समात है। बतावा ले, अब हाँ बताए दी हो तो बेचारी डेराइ जाते। में आए हैं, ये चुड़ैलिया राँड़ रही है। बतावा, हमरे पतोह के रोज डेरवावत, रोज बसवारी में बुलावत है, ई है। बसवारी में चली गो तो कही है, ये खाई ना उठी नो कही है। हमें ई नाते बताए ना ओका, बताए दे, डेरा जात बेचारी है। नहीं, उससे लड़का बाटे, ई है, अब न लड़किया न बच्चे, हमार बेटवा घरे ना आई न, तो ई डेरा जात ही है। अब जात उनके ये कि हम बसवरी के लगा उनका बताई थे ना, रोज हमरे बुलावत ही है, हमरे भी है। बिना सोचे समझे बोल देतीन। अब बतावा, अब हम सही बात बताए त हमरे ऊपर उल्टा शक कइलीन, कहत हइन कि केहू के पटाए होबे। ऐसे बोले के चाहे हमरे बूढ़ा के, जैसे बोलत हइन। सही कहा, अब जे सही रहत है, वही के ऊपर सब अंगुरी उठावत है। जे गलत रहत ना, घर में कुल कई करवाई के बैठ जात ना, ओके ना केहू कहे। आई चाय पियत, बाबा, हम चाय थोड़ी बनाई, हमका टेंशन में डाल दीन है। चली देखी, ये भाई बसवरिया के फट बोलावत है। वहाँ पतोह बहन डेरा जात तक, हम बताओ, हमरे पतोह के कुछ हो जात तब का करती है? बैला हमरे पतोह के बोलावत है। आवत है राड़, आवत है। आ जाए, डंडवा ले ले तब बताई राड़ के। कहो बाटू राड़, काहे बोलावत हऊ हमरे पतोह के? हाँ, तोहार कहत ना पहिले नहीं क्या? तो हमरे पतोह बोलावत हऊ, हाँ? नहीं नोसर पतोह, देखा तो का नहीं है? देखा बसवरी में से हमके, देखा तम तो है से पूछी है, का थुथुनवा पूछ जाओ रहा है? ये ना आज से हमरे पतोह बोलाऊ है, बताए थे है। हमार पतोह है, इतनी सीधी सादी में, एक तो डरपोक बाटे बेचारी, ये तो ये माई ने से मारी है, ये कुल तोहार दिमाग ठंडा कर दे रही है, जिनके हमरे पतोह के हरदम बोलावत हुआ है। ये राय बतावा, आज बोलाए न त आज बतउबो न करत, हमें बोलावत, हमें बोलावत है। तो आप बताओ राय, कहाँ गई? आवत, आवत बताओ तो उस मर। ई बूढ़ा हमार केका गरियावत है? कैसी झगड़ा होइ गया भैया? अबे तो हम उनके लगे से आए हैं, तब से पड़ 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 चालू। केहू से लड़ाई होत का देखी थे? ई केका गरियावे लागिन? अबे तो हम उनके लगे से आए हैं, पता न कैसी होइ गवा। ये झूठा ही फाने रहत हिन, ऐसे हमें झूठ पूरा कह दीन। तू दिखाता तो नाहीं है। ऐसे हमें झूठ पूरा कह दीन कि जवन होता केहू पटाए है बसवरिया में, अब अपना कनी कैसी झगड़ा करे लगिन। इनसे कही तो बूढ़ा से केहू झगड़ा जिन करा करा। जब घरे तहार बेटवा, भतार नाहीं है तो झगड़ा जिन करा करा। लेकिन ये हमेशा मुँह उठाए रहत हिन एक दूसरे से लड़े बिना। पता न का पावत हिन लड़े से। आज हम इन्हें बताइब करे रे अब हम। अरे मोरी माई हो, के देखाता नाहीं के के गरियावत है। इतनी सीधी सादी बैठ के बसवरिया में जाए गरियावत है। ई बुढ़िया झूठे शक कैले है, का सही में हम केहू बोलाइत है? से। अरे मोरी माई, आई देखी ते। घबराऊ जिन, नहीं के हमार पतोह आए तब तोहें बताओ, तब खुनवाओ तोहें है। पहले नहीं तो हमरे पतोह, हम कहते गंदा गंदा निकल तू कहाँ था? निकला, निकला, जोन जात हो रात के बुलावे ए अम्मा हे, के के गरियावत हऊ? ए चुड़ैलिया रौड़ा गरियावत है। चुड़ैल? हाँ, वो जोन जात हो रतिया भर जगावत है। तो आइए के हम बता, लाथे लाथे लतिया। ए अम्मा, चुड़ैल का होत है? भूत प्रेत है का? कुछ नहीं होता है। अब तू डरावा जिन करा तू। अब सोला तो खूब गरियावा करा। अम्मा, हमरे डर लागता। नहीं, तू डरावा जिन करा। अरे, हिम्मत रहा थी पहले वाली है। हिम्मत मत, चला, चला, नहीं तो तू सही में डराई जाबू। चला, चला, हाली, हाली। कहा वो, तो ए, बैठा, बैठा, तो हम बताई है, बैठा। का बा? अरे मोर माई, तो हाँ बताए। हाँ। रात के, हाँ, के जगावे, चाहे मेहरारू जगावे, चाहे आदमी जगावे है, कभो केवाड़ी जिन खोलू है। अरे अम्मा, आप तू ही बोलावत रहू तो हम केवाड़ी ना खोलब, काहे केवाड़ी ना खोलब? ना, अरे, उ चुड़ैलिया जात बोलावत है। अच्छा, यही में से जात हमें बोलावत का? हाँ, यही में से जात बोलावत है। अम्मा, तोहरो संगे कबो वैसे भरा का? हमरे संगे नाई भरा है। हाँ? हम तो खुदे चढ़ रहे, हमरे संगे का हम डरपोक तो रहे। अच्छा, तू बाज जात रहू का? हमरे समाज आवत, हम उसे बात करी थे, उसे जाँत पिसवावत रहे। तब त का करबू, जब रोज रोज परचाए हो त उबई करे ना। त तू तो परचाए हो। आ तू त परचाए हो। हमें लगे नाई आवत ना, हमें लगे आवत तो हमें अच्छा लागल है। जब सासू के लगे आए त पतोहू के लगे काहे ना आए? तू तो डरपोक हौ, तोरे लगे कैसे आए? हाँ, तो तू धाकड़ हौ त कह देवा करे ना, हमरे लगे जिन आवा करे। आ तो बताओ हो तू हमसे ना। हम ना जानी था, हम अम्मा, हमें डरवाई दू, अब हम तोहरे घरे में रहब ना। या तो हमें नैहरे पहुँचाई दे, या तो अपने बेटवा के लगे पहुँचाई दे। बने खटिया के लगे धइ के सो। ई क्या है? तो घास है। हाँ, ई घसिया में, ई घसिया के महकिए सुन के, इसे सुने जब ना, जाबे न कहे तोहे लगे। टोटका है क्या ई? हाँ, ई टोटका हउए, हाँ। अच्छा। केहू से बताओ जिन का। हम तो कहत रहे ना, हमरे जहाँ हम सोइत ना, हमरे बेडा के ना, मुड़वरिया लिया के ना, लीलगाय खेढ़ी गाड़ दे। अरे, हम खेढ़ी कहाँ पा, जवन चीज देत हई ना, एकर घास जिन समझो। अच्छा। ये अपने बिस्तरे के मुड़े के तरे धई दो, उ कभो हे अम्मा, हम आज उस तोहरे लगे थमा पहले। सोई। अरे, तब का ना, तू हमरे लगे सोबू है। थमाई का? जल्दी, एका केहू देखाऊ जिन। मुट्ठी बांधे रहो। अच्छा। काहे जे देखे, काहे पूछे, कहा तब जब देखा वैसे ना, उहो करे लागे। उहो करे लागे? हाँ। मतलब? तब तोहे लगे आए भाग के। अच्छा। केहू देखाऊ खाऊ जिन। मतलब भूते परेते में इतना शक्ति रहत है? अरे, वो आत्मा त हइये हो। लेकिन अम्मा सब पहिले बतात रहन, पहिले के जमाना में भूत परेत जवन रहत रहन कि आदमी के संगे संगे घूमत रहन। का बताई तोहे, कैसे समझाई हम? तोहरो सासु ससुर संगे, सब संगे ऐसे भूत आवत रहा? अरे, हमरे सासु संगे भूत नाहीं आवत रहा। हाँ। हमरो संगे नाहीं आवत रहा। ई तो एक दिन गई रहे खेते में, तो तब पहले हमरे सबके जुग में संडास नाहीं रहा, तो हाय खेतवा में गई रहे, हाँ, ट्रांसफार्मर करी है, तो वही ठे बैठी रही। हम कहा, "दीदी, काहे बैठी हऊ है?" कहते, "हमें के काम नाहीं करे का।" हम कहे, "चला, हमार गोह पिसवाई दे।" अम्मा, हमें का डर लगा। अच्छा, अरे, चल, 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 चल घरे। अरे माई, चल उठा, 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 आए ना तोरे लगी, चल, चल, उठा ली से, चल, आए, माई बाई। ए, रड़ाऊ, आबू जिन हमरे पतोह के लगे, नाहीं खाए ना तो कच्चे। चला ली से, चला। बैठा, बैठा, आराम करा। यहीं बैठी? हाँ, बैठा। अरे माई। अरे अम्मा, जना हमरे हिम्मतिया ही ना आई बा। सुना, आराम कइले थोड़का, आराम, आराम कइले ही उपरिया, ऐसे, ऐसे, ऐसे टोली हो है। हाँ। देखा, जौन झूर होए, तो चूल्हो के लगा ले जाओ, धई का अम्मा, हमार हिम्मत नाहीं पड़ता, तू कहा था उपरिया ऐसे कइले, ले जा चूल्हवा तर धई आवा। अरे, आए कुछ मजबूरी समझा करा। ठीक हो जाबो, उ तो खाई सुने के बात तोहरे अइसन भा ना। हमरे हदस होइ गवा बाटे, का ठीक होइ जाब हम। अब जनते ही नहीं रहे तोहरे घरे चुरैन चंडाल भूत परेत बाइन कुल दुनिया भरे के। अब हमरे डर लागत है अम्मा, हमार मना कहत ना अपने नैहरे हम फोन लगाई देई। अउ अपने माई से बताई कुल बात। तब हमरे किहाँ ना एक जने देखत हैं, उन्हीं से देखवाई देई हमें। अच्छी बात बाटे है। हाँ। बात ठीक कहू है तू दुलहिन, बाकी डरावा जिन करा, डराबू ना त आउर डरवाई तो है। अच्छा, मतलब, वो हमें जान गए क्या अब? तो डरपोक आत्मा जान जात है, डरपोक बाटे ना। यही ना तू जान जात है। ठीक बा अम्मा, कौनो बात ना, लेकिन हम अपने नैहरे फोन कइ लेबै, हमार माई के हुस देखवाई देही, त हम नगद हो जाए, त हम उन्हें राणक चूसब ना, वो हमें चूसे यारी ना, हम उन्हें चूसब। अरे, कैसे ना पाइब? वो हमें पाई सकत हिन, हम ना पाई? हाँ, हाँ, हाँ। सही कहत हौ। अरे, बियाहे से पहिले इतना देवी देवता पूजे रहे, त ऐसे ही फालतू ही पूजे है? अरे का हमरे अंदर ना शक्ति बाटे? बस उ तो आज पहली दिन रहा, दू चार दिन भा, एक दिन भा, दू दिन भा, अब रोज थोड़ू ना है। हम डराइ गए, डराइ गए। जहाँ अपने अम्मी के लगे फोन करे ना, तहाँ हम एकदम धाकड़ बने। चला उठा, चला रहा दल, आउ बाद में लो, चला फोन पहले कई बतलाई ले। चला ठीक बा, तू चला, हम आवत है। अच्छा, अरे माई रे, हम तो थक जाई थे, का बताई है। जल्दी फोन करके आओ ना। ठीक बा। ए भगवान, ए बूढ़ा हमार जवन जवन टिटिम्मा बताए दिहिन, चुड़ैलिया फुलैलिया ना जानत रहे। चला ठीक रहा भाई, सपना रहा, हम डेराए जात रहे, अलग बात है। अब ये बताए दिहिन, अब हमार यहीं मड़ई में कैसे गुजारा होए दिन भर? हम तो डेराए जाइत है मड़ई में। अब मड़ई में टाटी आटी बा, टाटियो से आई के झाँक सकत है, कतौ से हमें बोलाए, जब केवाड़ी पीट सकत है, टाटी से झाँक सकत है। अब का बताई, कुल कमी हमरे मनसेधू में बा। अच्छा से घर दुआर बनवाए होते, रुपया कमाए लेन, वही भाई भौजाई, वही भाई भौजाई, पता न भाई भौजाई केतना रुपया के भूखा हन, उन्हीं से भरत हन। एक रुपया ना हमें देना न लेना, हमार मत्था एकदम खराब होइ गवा बाटे। अब हमहू आपन देखाइब त का, का पता यही कुल के नाते हमरे लड़किया पड़किया ना होत होई। अब मऊ देखाइब पताइब, का पता, पता चल जाए ना काहे के हमरे नाई होत हैं।